तोका कब्बे कहिन ई पटीदरवा खेत सींच के जाता है। बिस्मिल्ला बनाइ लिया, जौनो आपन पूरा खेत भर जाए, और तू एक्के ठी बनाए पाया अबहीं तक का? जल्दी जल्दी बनावा भाई, एक्को बिस्सा खेत नाहीं बूड़ा है। अच्छा। चला बेटवा, आपन तुहें जितना खेत बारी है ना, सब देखा दिया तही कहाँ का बोवा है, और आके रखवारी करे, लील गा उल गा न चरे पावे। ठीक है चाचा। चलो चाचा, देखावा कोनो पानी खोलत है। चल देखी तो चल। रुको जरा, सबर करो। चला देखी तो इनका ससुरऊ का आज बताई थे हम, चला। हाँ पटीदार, तुमका जनाए ना पड़ते, 4 घंटा सुबेरे हम एमा इंजन चला के पानी भरिन और तू 4 मिनट में पूरा मारे ऐसी तैसी कइ दिहा, पानी उतार लिहा सब। अरे यार पटीदार, बिस्मिल्ला फूट रहा ना, हम वही बांधे आवा रहिनी, हम कहूँ पानी वानी ना उतारित। पूरा खेत तू अपन सींच डारा और बहन के कहता हम मुसबिल्ला बांधत ही हो। तुमका यस नहीं समझ में आवता, अंधेर करे हा। पटीदार के नाम पे एकदम कलंक हा तू, जान लिया। पटीदार बस, अब बहुत होइगा, ज्यादा अड़सैली न पेल्या। जितना पानी तोहे गाय मरे खेते में, सारा पानी अपन बटोर लिया। अब कौन पानी बटोर ली हम? अब तो सारा पानी धरती पी गए ना।